भाई साहब, बता दे कोई तो काम। बड़ा है तो हमको तुम्हारे को। अरे हे, खड़े, खड़े। कौन बाप करे से? बोल, बाप है ना, तू को भाई मारो। भैया बताओ। रुक जा बाबा। कुछ नहीं है। मूड गरम होइ गई साला गर्मी में। काम करत करत दिल भी आई गया है, इतना गर्मी पड़त कहीं नहीं समझ। ए बे, हट मुक्को। हट जा, पहले बताई, गरमत हमका है कि? का तोहका गरमत है, का हमका ना गरमत है? अपने द्वारा भेज के आवत या हम काम करके आवत है? हटाओ मुँह पहले। अरे खेमू, अबे बाबू बता दे ना, दिमाग का सही हो जाए, टकला राम। काम करे में का घूमे के जब? नहीं, तो ही सबका मौका देता है, गरमत हमका है। हाँ, जो नाता है। लहसुन खाने के बाद तो भाग गया हूँ ऐसे, कहीं बाबू हमारा पेट पिरात है। बोला दिन पसीना छुपाई जाए तो। अरे बाबा, तो हम कच्चे कच्चे ना थे आई। बाबू देखे तो जो ना थे, ये जो ना पंखा हम कहा बना ले देता, अपना घूम जाए, पंखा चला के हवा। अरे बताओ, पहिन लेबू जूता मोजा, लहा लेबू, नचबू दिन भे। हाँ, जूता मोजा लहा ले। बेचारा ये करना चाहत को दी। हाँ, वो फिर छोट ना हो गया, रोशन तो आ गए। अरे बराबरी भाव में लड़का वाले मुंह करता। रुक जाता हूँ मैं, तो बंद, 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 बंद। हट गया, बाबू तो बंद। मारो भाई, तोड़ा हट के तो बंद। बंद। ले आओ। इतनी बड़ी ढाढी प्रिया तो है। बाबू देख, मैं तोरे रहते हुए अरे भाई, कहूँ भाई पता ही हम। हाँ, बोलो मो। अरे हम कहूँ होए। और फिर हम वो हम हो लेते, तो हमार कहाँ कदम कर लेते? अरे तो क्या करेंगे? आओ फिर हाँ। ये सारे हेरत रहे, उनकी चली को बिस्तरा पाते। जाई ने कहा, सोच रहे थे, बता। सोच रही। हाँ, अकेले लहसुन खो दे, प्याज खो दे। तो काम करे टाइम बोल, चुप रहा, सब सुनाती। खाए टाइम पहुंच गए। हम आ गई है। कौन बंद है, बताओ तो, बताओ। चला जाना तो बस सही कह दे, तुम चश्मा लगाया। भले भाई हमार। बंद हो गए। एक मुँह मार बेलमुंडा फूट जाए, बता देते जौन मुड़ मुड़ाए। लागा तोहार, तोहार दू जने कबो ना जाए, खींच दे वैसे गलवा पाए तोहार। तो काम, यो जान ले। जब देखा मैं इनके मारा था, इनके कबो ना मरते। अबे धमा का करत है? का करत है? का करत है? अबे ऐंठती बात हमका। हम बहुत करी था। उठा के पड़ दे, तक। हमका अलग पंखा लग जा खरीद के। अंखा न पंखा। ऐसा बाबू कमा, बंद रहे। कमा खरीद लें, दिन भर छुछुआ तो रहत है। चली जा कमा खरीद लिया, ज्यादा रंज जिन लगवाया। रुक हाँ, जा, ये अलग पंखा देना, हम चलाओ। अब चला। बस निकाल के धर। No, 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 मैं बैठ जाता हूँ। बैठ, अब ले, अब ले, अब हवा ले, करे रे। अब ले हवा। हम जान रहे थोड़ा जलन होता है ना। कैसा जलन होती है? जलन तोहरे होती है, बताओ ता, काम ना करे का हियाँ आया? और हम आए हवा ले, बताओ अपने में घुमा ले बाबू। दूसर पंखा में लगो तो हम चलाओ, ना हमका लागे। अब ही ना चले, चुप्पे बैठ जा बस। फिर हमका भी अलग पंखा लाओ। कहाँ से अलग पंखा लाई? टंडहारा। हम तोहका कमाई खवाई पंखा लाई दे, हवा लेबू तू? हमका लगाओ जबरदस्त। हट गया ना, मारा रे, टकला फूट जाता है, ये जान लगता नाती। हमका दे पंखा ना, हम चलाओ। पंखा ना दे, रुक जा, पंखा लाओ, तो धरे का, पंखा ना चले। हम नया लेके आया, पुराना दिन लेके आया। नवा ना बताइए। अब लू, अब। आवत है नया पंखा, तू लू। लू, ई वाला हम ले, बता देते, तू ओकर ला लू नया, चला। हाँ, हम नया ले ले। हाँ, ठीक है, लाओ। अबे रुका रहा, पहले लाइट दे दे। हट! बैठ, बैठ, बैठ चुप। ए बाबू, हमके पंखा मिल गया। ई कौन पंखा है? ई कौन पंखा ना, ई देहाती देसी पंखा हटे। पूरी जिंदगी हमार सब बीता ही में। हाँ, अब तोहरो जिंदगी बीते, बितावा। बाबू, तोहरो जिंदगी ऐसे बिताओ हम। फिर दुई आँख के हाथ, ये भी नाम काम ना करी। और गदहा राम दुइये आँख हो, आहे तो? तो आज ये का? का करे उनका जौन थोड़ा पंखा दे, हमको अबे तो हमार काम पूरा करे थे। ई पंखा ना बेने रहता है। अरे तो का, एक करबत काम करे हम। हाँ, तो हाँ, का हम बैठे हैं। इतना ससुर राती, हम ही बेनवा हाँ की, हम ही बेनवा हाँ की। का करे मारो था मुड़े में। पकड़। देखा था, बहाना आने को काम कर दे फिर। ए, इनको वहाँ के अबे हाँ। हम कहे डंडा लाओ, डंडा लाओ जी। डंडा, डंडा लाओ। इनका दूसरे कर दिया, आज हम कहे भी नहीं, जो ने लाग हम। ले, मार दे मुड़वा पे। बैठ, बैठ का, बैठ। कोई देर बैठो का हम। अकेल मिल गए तो कम लौटाइए तो बात है। कहाँ मिला? कहाँ मिला? बोल। सोत रहे तो। कहाँ मिल ले? देखा था बाबू, एक होशियारी, देखा था। टपर टपर जौन जबान चलाता है ना। हाँ। ये रहा, बेना में रहा तू। बेना ना ले। आज निकल जा, निकल जा, घर छोड़ दे। हम जाते हैं, पंखा खरीद ले, लेकिन तू बच के रहा रात में। चला ठीक है, निपट ले तो। कोई नहीं बचाए पाएंगे। ए, मैं चश्मा लगाया है। अच्छा, जाओ, हम तोसे के निपट ले, जब भाग। चला, हाँ, बताओ भाई तू। जबरदस्ती भया है इनका। बतावा, यस का मोटाई यहाँ घरे वाले के पेड़ झुराई जाता है, पानी नहीं दे सकता। मूड खराब होए ना, सब का अलग बिलग कई देब, होइ गए छुट्टी। दिमाग खराब करे यहाँ। ओ भाई, ए! का बा यार भैया? कहाँ जाता है मुँह? जात रहे तनी दुकान पे यार। दुकान पे? हाँ, हाँ। यार, एक बात यार सुने हम। का हो? यार, तोहरे भाईकरम जमत ना है यार। अरे यार, जमत जनते है, वो यहाँ छोड़ के जंगल चोर है। अच्छा। काम धंधा करते ना है, बाबू ही बिगड़त हैं। हाँ। आए, अब हम हाँ यार, उनका लकित ना काम धंधा पे कई ले यार। अब जानता है यार, जब उनसे ना हो तो हम कई ले, का मतलब है? नहीं, बात सही आटे, लेकिन यार, उन्हों चाहे तन दुनी कई ले चाही। चाही तो, अब ना समझ गया का करबे, बाबू हमेशा बिगड़त तो रहत हैं। अब इतना बड़ा हो गया, मरतो ना, ठीक है, तो उन्हें साथ दुई हाथ मरबो मैं, बतावा। मार देहन? और का? अरे यार, ई तो यार, दे सयान बेटवा यार, ओकर ऊपर हाथ उठा देते हैं, अच्छा ना लागत ना, हमका से ना अच्छा लागत, देखत रहे मऊ। अरे यार, देखत रहे, पर गौनम के बताया जी ना, आज मार खाए बा, नहीं जानते यार, उसे गुस्सा ही निकला है, मूड़ी में नहीं। हाँ, मान ला कतौ इधर उधर तने बिछुड़ गया है। हाँ, अब समझता है यार, बहरहाल जानता है, दिमाग कम है, हो ही जाए धीरे धीरे, जब जिम्मेदारियाँ पड़ेगा। हाँ, बियाह कइ दे, जिम्मेदारी हो जाए, तो सब एकदम सेट हो जाए। बियाह करे के सोचत तो रहे यार बाबू, पर देखत है, अवन अवन खान घूमत रहत हैं यार, ना कमाए जाए, ना घरे काम करे, खेते बारी करे तबो ठीक है, कम से कम ई आशा हुई है, खेते बारी में करता, आप लपटिया रही है, चार पैसे आवत रही। हाँ, पता चलता भाई, देखा उन्हें अकेले में खवावता हूँ। हाँ, बियाह हो जाए, चला उहू खवावे, कपड़ा लत्ता दें, सही है, कुछ जिम्मेदारी हो जरूर है। चला ठीक है। ठीक भैया, ठीक, ठीक। बिना पंखा ले मानब ना आज, चलते देखे उधार को। कहो हे। यार, तोहरा लगे जात रहे हम। काहे बिना? मूड तो ऐसे ना खराब है, काहे बिना हमरे लगे जात रहे? मूड खराब है? हाँ यार। अच्छा, तबे तो आप है करवा हमका मिला रहन, उल्टा सीधा कहता ही रहन तोहरे बारे में यार। का कहत रहन? अरे का कहत ना यार, जौन ना कहे चाहिए ओका कहत रहन यार, गरियौतो रहन। हमका गरियावत रहन? हाँ। उनका हम सही कह दे, फिर खोपड़ी वैसे आउट गया है। देखा यार, हम कहे देखा भाई यार, बड़वार आ यार, तो ओका से तनिक दब के ओसी रहे छी। कौनो गलत तो कहे ना है। और का, हम बड़ा छोट हैं तो उनका हमार कहा करे के चाहिए ना? उहे चीजिया। और यार कहेन हमरे बाबू आज उनका गिराए गिराए काड़े वहाँ। मतलब वो गाँव भर में प्रचार करता है मार खाए तो, हैं? अच्छा, ये बात सही है। हाँ यार, मारन देखा लाल हो गया है। यार, हम कहते हैं यार, इस तरह सहा जिन, तू जानता है। कहाँ साहब अब? अब आज से अलग हो गया अब हम। अलग हो गया? हाँ। अपने भाई करक हम तो कहते गिरा काट देते, छुट्टी हो गया। तो वो बहुत ज्यादा यार, जानत ना है, बढ़ गया है सही। लेकिन यार, बबुआ रहत ही, दू जने हो गया थे, हम अकेले ना जी। तो यार, हम कहते कि तो अकेल रहे तुम्हार कह लियो यार। चल, तई देखा बाद उनका हम सही कह देब। हाँ, बिल्कुल। जौन तब बाबू के लगे रहन, बच गए ना। हाँ। उन्हें कारण हम मारे गए यार, ना तो मारा थोड़ी, हम बाबू ना मरते हमको। अच्छा। वो ऐठा तो आदत टूटी बाबू का। हाँ, ऐठा ना, यूं बहुत भला बुरा कहन जानता है। नहीं, हम कहे कौनो बात नहीं ना। चला, अब हम बता दे, हाँ? नहीं, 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 तोहरन लगे उतो रहे। नहीं। कहाँ जात रहे तू? पंखा लावे का? हाँ यार, पैसा है ना, पंखा के मारा गोली, पैसा कौड़ी छोड़ा, पहले जा उनका यार, लाइन बुला दे, नहीं बउआल होइ जे, हम बतवाई ना आवत रहे। हमका मारबू, हाँ? हमका मारबू, हाँ? हमका मारबू, हाँ? ए, टकला, हाँ? मारबू हमका। बराबर। बराबर प्रचार कर दू, हम मार खाई। अब ले, जितना तोका छोड़त रहे, उतने तू बड़ा है तो हमको तू मारबू? अरे हे, अरे, अरे। का हो दादा? का हो बिना अपने मन को हो जाता नहीं तू। अरे बता, मारत काहे बिना कर? ए, हमका का कर, गाँव प्रचार करता, हम मार खाए। साले उसे आदत ये बात हो है। आदत ये बात हम इनका सही कर दे। मारे भाई, फेर हो जाला साले। अगर इनका छेड़ आओ। छोड़, छोड़, जल्दी छोड़। इनका छुआ, इनका छुआ, इनका No, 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 no. हाँ, बिना मारे। कौन काम करे? बोल। बात है ना, तू को भाई मारो। का कहे? भैया बतावा। रुक जा बाबू। बस भाई। आज के बाद घरे देखा पड़े ना, ठीक है, भाग गया। चल भाग, भाग, हट, हट। जो भी आल है साले। एक भर वाला क्या डालते हम? ठीक है बाबू, जा।